भादव कई चौथ अंजोरिया तौ दिन दुपहरिया नु हो। भादव कई चौथ अंजोरिया तौ दिन दुपहरिया नु हो। हो सखिया लिहले गजानन जनम, आई शुभ घड़िया नु हो। हो सखिया लिहले गजानन जनम तो आई शुभ घड़िया नु हो। गिरिजा के भइले ललनवा तो पर्वत बीच सोहर हो। गिरिजा के भइले ललनवा तो पर्वत बीच सोहर हो। हो ललना घरे घरे प्रथम पूजनवा तो छवि अति सुंदर हो। हो ललना घरे घरे प्रथम पूजनवा तो छवि अति सुंदर हो। तो भैया बहिनी, जय श्री गणेश। आइ गएन आप सबके बीच में आप सबका पसंदीदा प्रोग्राम कमेंट वाला वीडियो लइके। और देख लिया, हमरे साथे आए हैं श्रीमती ललका देवी और श्रीमती दखिनहा देवी। तो भैया बहिनी, आज हुए संडे, तो आवा सब जने मिल के आज एंजॉय कर लिया जाए। हाँ भैया बहिनी, आप सब जने तो जनते हुइहैं, कल हुए श्री गणेश संकठी चतुर्थी। और हमरे गांव देश का माता बहिनी लोग जौन हईन, सब तिलवा चौथी कह के बुलावत हिन। हाँ भैया बहिनी, काल हुए तिलवा चौथी, यानी कि 29 जनवरी 2024 का तिलवा चौथ मनाई जाए। तो सबही माता बहिनी जेका ना पता हुए, सब जनी तैयारी कर लिया जाए। यह देखा, हमरे सब यही तैयारी में जुटी है। लड्डू वड्डू बने के धइ लिया था बहिनी तिले उले के, और तौने बिहान खाली पूजे पाठ वाला आइटम बनावे के रहा है। और हाँ, साथे साथे वीडियो में सब जने बना रहा जाए। जितना भी दर्शक भैया बहिनी कमेंट लिखी हैं, सबका नाव आज लिया जाए और कमेंटो पढ़ा जाए। और जितनी भी माता बहिनी दीदी लोग हमार वीडियो देखत हईन, अगर गणेश चतुर्थी भूखी रहती हुइहैं तो हमरे चैनल पर जाके देख लेइहैं, आंचल कार्टून कॉमेडी पे, नहीं तो अंजू कार्टून कॉमेडी चैनल पे। हुआँ देखा, हम चौथी पूजा वाला सोहर सब बनाए बनाए डाल दे है चैनल पे। हाँ, सब जनी खूब बढ़िया गीत गाए गाए अपन त्योहार मनावत जाए। हाँ, यही के मारा बड़की जीजी बढ़िया बढ़िया गौनई गाए हैं, भजन आटे, सोहर आटे, सब जनी सीख लियत जाए और गावत जाए बिहान। तो भैया बहिनी, ई रही चौथी पूजन वाली बात। और अब चला आगे बढ़ा जाए और लिया जाए अपने दर्शक भैया बहिनी के प्यारा प्यारा नाम और पढ़ा जाए सुंदर सुंदर कमेंट। तो सबही दर्शक भैया बहिनी आपन आपन नाम ध्यान से सुनत जाया और नाम सुने से पहले एक ठो भजन सुन लिया जाए। आवा अंगनवा हमार हो, गौरी के ललनवा। आवा अंगनवा हमार हो, गौरी के ललनवा। पूजब चरणवा तोहार हो, गौरी के ललनवा। पूजब चरणवा तोहार हो, गौरी के ललनवा। आवा अंगनवा हमार हो, गौरी के ललनवा। तो दर्शक भैया बहिनी, आए गए घड़ी आप सबका नाम लिए के और आप सबका प्यारा प्यारा कमेंट पढ़े के। तो सब जने खूब ध्यान से सुनत जा। सबसे पहला कमेंट आज हम पढ़त हई कृष्ण कुमार निषाद भैया के, जौन की कमेंट में लिखे हैं बहुत बढ़िया मैसेज। और ई वही वीडियो पे लिखे हैं, बड़ा भाई दिहिन छोटे भाई का धोखा। आज वो वीडियो गई बा चैनल पे, आप सब देख लेइहैं जे ना देखे होया। और दर्शक भैया बहिनी, आप सबके ऐसे ही प्यारा प्यारा कमेंट आवत है तो मन प्रसन्न हो जात है। और हमरे सब यह चाहबो करी थी कि आप सब आपन राय जरूर दिया करें वीडियो के विषय में। अब हाँ दर्शक भैया बहिनी, आप सब जने हमरे सबका एक्टिंग देखा करें और एक्टिंग के हिसाब से बतावा करें कि केका एक्टिंग बढ़िया रही। बाकी हर वीडियो में हमरे सबका कैरेक्टर अलग हो सकत है। हाँ, कभो देवरान जेठान और कभो सहेली बन सकी थी, कभो नंदू बन सकत है केहू। कहानी के हिसाब से हमरे सबका कैरेक्टर चेंज हो जाए। और जेकर एक्टिंग बढ़िया लागे, आप सब कमेंट में लिखा करिए जरूर। तो कृष्ण कुमार निषाद भैया, आंचल कार्टून कॉमेडी चैनल के वीडियो देखे ताईं बहुत बहुत धन्यवाद आपके, और बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे ताईं। उम्मीद करी थी रेगुलर आप हमरे चैनल का वीडियो देखिहैं और रोज लिखिहैं प्यारा प्यारा कमेंट। अगला कमेंट आए बा मारूफ अहमद भाईजान के। मारूफ भैया लिखे हैं, मस्त वीडियो, सुपर सुपर वीडियो। मारूफ भैया रोज हमरे चैनल का वीडियो देखा थे और रोजे प्यारा प्यारा कमेंट भी लिखा थे। तो मारूफ भैया, तहे दिल से आपका बहुत बहुत धन्यवाद, आपन प्यार सपोर्ट ऐसे बनाए रख्या। और दर्शक भैया बहिनी, एक कमेंट आए रहा सविता मौर्य बहिनी के, और सविता मौर्य बहिनी लिखे रहीन, मुझे अच्छी लगती है मोटका जिज्जी। वाह, बहुत बहुत धन्यवाद सविता मौर्य बहिनी, और कमेंट लिखे के ताईं भी दिल से धन्यवाद। अगला कमेंट आए बा वंदना मिश्रा बहिन, लिखी है, "बेरी बेरी नाइस वीडियो बड़की जिज्जी, ललिका दखिनहा जिज्जी।" तो वंदना मिश्रा बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपका रोज वीडियो देखे के ताईं और प्यारा प्यारा कमेंट लिखे के ताईं। और अगला कमेंट आए गा बा जिला अयोध्या से विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी के, लिखे हैं, "Very nice video for kids।" बहुत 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 धन्यवाद मनीषा वर्मा बहिनी और विशाल वर्मा भैया। उम्मीद करी थी आप सब रेगुलर हमरे चैनल का वीडियो देखिहैं और प्यारा प्यारा कमेंट भी लिखिहैं। और अगला बहुतै प्यारा कमेंट आए गा बा प्रीति वर्मा बहिनी के। और भैया बहिनी, हर बार की तरह अब की बार भी प्रीति वर्मा बहिनी ढेर सारा बहुतै बड़ा बड़ा कमेंट लिखे हैं, जेका पढ़ के मन एकदम प्रसन्न होइ गवा बा। प्रीति वर्मा बहिनी बहुत ज्यादा मेहनत करत हिन हमरे चैनल पे कमेंट लिखे के ताईं। बहिनी, तहे दिल से आपका बहुत बहुत शुक्रिया बा। तो बहुत नीक लागत है बहिनी आपका कमेंट, आप सबका प्यार सपोर्ट ऐसे ही बना रहे। बहुत बहुत धन्यवाद बहिनी कमेंट लिखे की ताईं। और एक कमेंट आए गा बा भैया बहिनी अंजर शेख भैया के। तो अंजर शेख भैया, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत स्वागत है आपका हमरे चैनल में। और अगला कमेंट आए गा बा विष्णु भैया के। विष्णु भैया लिखे हैं, "मुनक्का दीदी, आपने बहुत अच्छा दहेज गीत गाया।" वाह भैया वाह, बहुत बहुत धन्यवाद आपके। बहुत नीक लागत है जब आप सब लिखा थिन कि आपका गीत हमका बहुत अच्छा लाग। वैसे भैया आज तो मुनक्का दीदी ना आए हैं, लेकिन हमरे सब बताए दिए बन से। और एक कमेंट आए गा बा राहुल प्रजापति भैया के। राहुल भैया लिखे हैं, "नाइस दीदी।" तो राहुल भैया, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे की ताईं। और एक कमेंट आए गा बा ज्योत्सिना बहिनी के, लिखे हैं, "वेरी नाइस।" तो ज्योत्सिना बहिनी, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। ऐसे जुड़ी रहू रेगुलर हमरे चैनल से। और एक कमेंट आए बा माइंड ब्लोइंग आदर्श भैया के, लिखे हैं, "वेरी नाइस वीडियो बड़की जिज्जी।" माइंड ब्लोइंग आदर्श भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। और अगला कमेंट आए बा अजय कुमार भैया के, लिखे हैं, "वेरी वेरी नाइस वीडियो।" तो अजय कुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका। वैसे भैया बहिनी, कई दाईं आप सबसे कहे है कि नाम के साथे साथे आपन एड्रेस भी आप सब लिखा करें तो ज्यादा अच्छा लागत है। खैर, कोनो बात नहीं ना, जे जे आपन एड्रेस लिखे बा ओके नाम हम एड्रेस के साथ बोलब। और जिज्जी, एक कमेंट आए बा सीमा पांडे बहिनी के। सीमा बहिनी लिखे हैं, "आप सभी को तिल चौथ की हार्दिक शुभकामनाएं।" बहुत बहुत धन्यवाद सीमा पांडे बहिनी। और सीमा बहिनी, हमरे पूरी टीम की तरफ से आप सबका तिलवा चौथ के ढेर सारी बधाई। और अगला कमेंट आए गा बा जिला रायबरेली से रवि शर्मा भैया के। और रवि भैया लिखे हैं, "आप सब लोग बहुत अच्छा वीडियो बनाती हो, आपका वीडियो हमें बहुत पसंद है।" तो रवि शर्मा भैया, तहे दिल से आपका बहुत बहुत धन्यवाद। तो भैया, अपन प्यार, सपोर्ट, सहयोग ऐसे ही बनाए रखिहैं हमेशा। देखा करिहैं चैनल का वीडियो रेगुलर और लिखा करिहैं प्यारा प्यारा कमेंट। और दर्शक भैया बहिनी, अगला कमेंट आए गा बा वरदा खान बहिनी के, लिखे हैं, "बहुत अच्छा वीडियो लगा और गीत दोनों लोगों का अच्छा था।" हाँ, मने वरदा बहिनी केहू के नाराज नाय करे चाहत ही। और लिखे हैं कि मुनक्का देवी का गाना तो वाकई में सैड था। हाँ, हाँ, सही कही बहिनी, सही में बहुत दर्द भरा रहा। और वरदा बहिनी और कहत हइन कि बहुत ही अच्छा सॉन्ग और वीडियो बहुत ही पसंद आया। वाह, वाह, वाह वरदा बहिनी, बहुते नीक कमेंट लिख्यू, पढ़ के मन प्रसन्न होइगा। लेकिन वरदा बहिनी, चैनल का वीडियो रोज देखा करें और दूसरे तीसरे या रेगुलर कमेंट जरूर लिख दिया करें। तो बहिनी, कमेंट लिखे के ताईं बहुत बहुत धन्यवाद। और भैया बहिनी, आप सब जने रेगुलर लगातार बहुत प्यारा प्यारा कमेंट लिखा थिन हर वीडियो पे, पढ़ के और देख के बहुत अच्छा लागत है, एकदम मन प्रसन्न होइ जात है। ई कह दिया कि जितने आप सबके बड़ाई करी उतने कम बा। बस आप सब जने रेगुलर हमरे चैनल से ऐसे जुड़ा रहा जाया, ताकि हमरे सब आप सबके लिए बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो लावा करी और आप सबका हमेशा हंसावा करी। और एक कमेंट आए गा बा सुधीर त्रिपाठी भैया का, लिखे हैं, "वेरी नाइस वीडियो।" तो सुधीर त्रिपाठी भैया, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे की। और बड़की जिज्जी, एक नवा कमेंट आए बा दीपू राजपूत भैया के, गांव हीरा का पुरवा से, लिखे हैं, "वेरी नाइस, बहुत सुंदर वीडियो।" तो दीपू राजपूत भैया, बहुत बहुत स्वागत है हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी में। तो भैया, वीडियो नीक लाग होए तो चैनल का सब्सक्राइब कर लिहा, ताकि रोज आप वीडियो देखें और रोज प्यारा प्यारा कमेंट लिखें। और एक कमेंट आए रहा मुंबई महाराष्ट्र से सविता तिवारी बहिनी के, और सविता बहिनी लिखे हैं, "मोटका जिज्जी, आप बहुत अच्छा इंग्लिश बोलती हैं।" हाँ, सही कही बहिनी, इतनी नीक इंग्लिश बोली थी, ये इतना नीक तो अमेरिका वाले ना बोल पावत होइहैं। सही कही जिज्जी। और भैया बहिनी, एक कमेंट आए बा रायपुर से सुमन मौर्य बहिनी के, और सुमन बहिनी लिखे हैं, "thank you, very nice मोटका जिज्जी और मुनक्का जी, जी का दहेज गीत बहुत अच्छा लगा। तो सुमन मौर्य बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपका। और बहिनी, रोज वीडियो देखा करा और रोज प्यारा प्यारा कमेंट लिखा करा। हाँ, और अगला कमेंट जिज्जी देख लिया जाए राम सुगम भैया के। राम सुगम भैया बहुत प्यारा प्यारा कमेंट लिखे हैं। वैसे ललका बहिनी, राम सुगम भैया का कमेंट पढ़ के एकदम मन खुश होइ जात है। बहुत प्यारा प्यारा कमेंट लिखा थे भैया। तो राम सुगम भैया, इतना प्यारा प्यारा कमेंट लिखे के ताईं बहुत बहुत धन्यवाद आपका। तो भैया बहिनी, जितना जने हमरे चैनल पे कमेंट लिखे यहाँ और नाम ना ले पाए हैं, सब जने निराश ना हो जाए, अगले वीडियो में आप सबका नाम जरूर ले लेबे। काहे भैया बहिनी, अभी कॉमेडी वाला वीडियो बनाए बा आप सबकी ताईं, जौन कि 6 बजे चैनल पे।